राम राम भैया, जय अवध, जय अवधी। हम हई आशीष शुक्ल, आप देखत हैं शुक्ला जी वाला ई यूट्यूब चैनल। तो भैया, आज का किस्सा और भी दमदार और मजेदार होए वाला है और यह किस्सा से बहुत बड़ी सीख आप सबका मिले वाली है। तो ज्यादा टाइम ना लेते हुए हम किस्सा पे डायरेक्ट आइत है। किस्सा है, एक कुआं रहा, वहमा एक मेढक रहत रहा, बड़ा दुष्ट टाइप के मेढक रहा, मतलब जैसे देखो वही से रहा हेरत चलत रहा, जानो बयारिस बाजत रहा भैया। अब सिस्टम ई भवा कि वह कुआं से जुड़ा और तीन चार कुआं रहे, तो हर कुआं के अपन अलग अलग राजा रहा। और ई जौन मेढक रहा दुष्ट वाला, ई अपने कुआं के राजा रहा। और बाकी तीन चार और जौन कुआं रहे, तो हर कुआं के एक एक राजा रहे। तो ई जौने कुआं में भ्रमण करे जाए, वही राजा से जौन है मिल के और दुष्टई कई के, उनसे लड़ाई झगड़ा कई के और चला आवे। अब एकरे बाद अपने चार छह ठो गुंडा मेढक पाले रहा, जो कहूँ सिस्टम बनाए पावे तो वह राजा का धइ के कुटवाए देत रहा। बड़ा तगड़ा एकर जुगाड़ रहा और दुष्ट इतना कि मतलब जौने राही गुजर जाए, उ जान लो कि राह झुराए जाए वाला सिस्टम रहत रहा। तो भैया, एकर ऐसे दिन ब दिन बदतमीजी बढ़ते चली गए और ई जेहिक पावे तेहिक रगड़े लाग। धीरे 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 एकर प्रजा, एकर संतान, एकर मतलब हित मित्र नात बात सब एसे जौन है कचाई गई। बस चार छह ठो अपन मेढक दोस्त पाले रहा, वही एकरे जौन है साथे रहे और जेका इशारा कइ दे तेका कूट बहाए देत रहे। अब एकर जौन है एसे सब बायकाट होए लागे, जे देखो ते एसे बगलियाए लाग। एक दिन ऐसे अपने पड़ोसी कुआं में ही भ्रमण करे गवा रहा। अब पड़ोसी वाले राजा से एकर कटा युद्ध होइ गया। अब ई अपने जौन पाले गुंडा रहा, उन्हें बुलाइस, कहिस, "यार देखो, ई राजा जौन है हमरे साथे बदतमीजी किस, हमारा अपमान किस, मारे का सारे के हन।" तो जौन एकरे दो, मतलब पाला मेढक रहे, तो कहे, "नहीं, रोजे हम सबका जौन है कहूँ न कहूँ बझाए रहत है, आज हम सब युद्ध न करब।" तो उन्हन हथियार डाल दी, कहिन, "महाराज, अब आपे लड़ो, हमरे बस के बात नाई है, अब आप देखो, इनका निपटाओ, हमरे सिस्टम बनाए, हम सब जाइत बा।" अब ई खिसियाई गवा कि वह राजा कहिया ही जौन है हमरे पाले गुंडा मरबे नहीं की। अब उ तनमनाते आवा घरे, छह सात ठो लड़के रहे करे, सबका बलाइस के, "ए, सब जने चलो तैयार हो और वह राजा के ऊपर चढ़ाई करे के, ओका नेस्तो नाबूद कर दिए के।" तो कुल लड़के कहिन, "कहो दादा, जीवन भर हम सबका टर्राहू न दिहो, कस के कखहू न दिहो, हम सब कौन में लड़ाई हो मार के पाई? हम सब घर से बहिरे निकरबे नहीं के, नहीं कुएं में रह गए, नहीं एक कुआं में ही हन, हमरे सब मार करे न जाए पाई।" कहिस, "हो देखो, पर यो साथ छोड़ दी, गुंडा पाले रहे, वो साथ छोड़ दीन, अब हम का करिए, तो हम अकेले हो गए।" कहिस, "अच्छा, कुछ और तरकीब लगाइत है।" फिर धीरे धीरे सिस्टम ओकर जौन है, ऐसे बने लाग, कुछ तरकीब हेरे लाग, यहाँ बाहर जाए लाग, आवे जाए लाग। एक दिन ऐसे सिस्टम बना, वो कुआं के बहिरे निकरा। कुआं के बहिरे निकरा तो आगे जाए के एक ठो नागे के मान रही, ओमन नाग रहत रहा। गवा, "भाई नाग देवता प्रणाम।" "ए ना बच्चा, बताओ, तू तो हमार दुश्मन हो, आओ तो निपटाई सबसे पहले।" कह रहे, "हमें ना निपटाओ, हम तुम्हें करती बहुत बढ़िया भोजन के प्रबंध कई के आवा हन।" कहेन, "अच्छा।" कहेन, "कैसे?" कहेन, "अरे कुआं में चलो, हमरे जौन है बहुत सारे मेढक बाटे, हम तुम्हें रोज दावत कराई, टेंशन न लियो तुम।" तो कहेन कि, "हैं, तोहरे कुआं में जा, दो चार जने वहीं खाए के, एकरे बाद वहीं बाजी जाए, आई न पाई।" तो कहे, "टेंशन न लियो, हमरे पास रास्ता बा, और रास्ता ऐसा बा कि जितना कुआं बाटे हमरे कुआं से कनेक्टेड, सब में हम अपन सिस्टम बनाए ना, आवा जाके पूरा रास्ता बताई, पूरा प्लान बताई, और जब हम जेका कहब तेका मार के खाई जाए।" तो नागे देवता कहिन, "बहुत दिन से हमार जौन है भूख प्यास बुझत नाई है, चलो यही सारे बात मानी थे, काव कहिन ले हमार।" अब चला गए मेढक के साथे, अंदर गए तो अपन लुकाए के बैठ गए। अब मेढक के जितना राजा जौन है विरोधी रहे, धीरे धीरे कई के जौन है सबका सिस्टम बनाए दीस। जौनन राजा से एकर सबसे ज्यादा टुनपुन भरा, सबसे उन्हें मरवाइस, फिर धीरे धीरे उनके हित मित्र का मरवाइस, फिर धीरे धीरे उनके पड़ोसी का मरवाइस, फिर धीरे धीरे कई के पूरी प्रजा का खत्म कई के वो कुएं मेढक से साफ कराए दीस। अब आखिरी में जौन है बचा सिर्फ यकर कुआं। तो जो नाग देवता रहे, उनके आदत पड़ गई रही, जैसे पेट खाली हो तैसे मेढक पाई जात रहे। तो ये ऐसे कहिन कि यार ऐसा है कि हमार तुरंते भूख लागत है और व्यवस्था फिर और कहूँ करो। तो कहे कि महाराज, अब ऐसा है कि हमरे कुआं बचा हुआ है, तो हमरे कुआं में कुछ जने बड़ा विरोधी है हमार, चलो वहू निपटाओ, शुरू करो। तो लइके आवा, पहले धीरे धीरे अपने जौन विरोधी रहे एकरे कुआं में, सबसे पहले उन्हें निपटवाइस। फिर जौन प्रजा पौनी रहे, उन्हों सबका निपटाए दीस, सबका तरकारी बनवा के दे दिए, सब आपन निपटाए दियत रहे जौन है नाग महाराज। धीरे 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 कहि के सबका निपटावत नाग महाराज चला गए। पौनी प्रजा जौन हित मित्र नात बात सगे संबंधी रहे, सबका खाई गए। अब बचा सिर्फ नहीं मेढक राम के परिवार, छह सात ठो लड़के, मेढकी हो ये। तब अब सपवा फिर कहिस, कहे सब फिर भूख लाग बा, अब का करी? तो कहिन महाराज ऐसा है कि लड़के बाटे, इन्हीं में से निपटावे चालू करो। तो धीरे धीरे कहि के छह सात लड़के जौन रहे, उन्हों सबका निपटाए डारिन। अब का भय, अब बचे खाली मेढक और मेढकी। फिर सपवा फुफकारिस, कहिस अगला। तो कहिन अब यह बुढ़िया मेढकी बा, यही का खाए ले, हम कौनो दूसर कुआं देखब, कौनो ताजी मेढकी मिले, मतलब नई मेढकी मिले, फिर आपन बढ़ावा जाए प्रजात, तो बुढ़िया खाए लियो। नाग महाराज धइ के उन्हों का लपेट दिहिन। लपेटे के बाद फिर कुछ देर बाद भुखाई गए। कहिन अब, कहिन महाराज, अरे हम तो तहार दोस्त होई। कहिन ससुर तू हमार मामा लागत हो, हमार कस तहार दोस्ती, आओ तुम्हें बताई थे। बस उन्हों के यहाँ लपेट के बझाए के आपन मार गिराइन। तो भैया सीख यह मिलत है कि दुष्ट कितनो रहो, कबो भी अपने दुश्मन का अपने कम्युनिटी में, अपने कुनबा में घुसरे नहीं दे चाहिए, या अपन भेद कबो बतावे के नहीं चाहिए। या अपन भेद बताइन, घर के भेदी बने, तो अपन पूरा घर दुआर, आरी बारी, अड़ोसी पड़ोसी सबका साफ कर लेइए। फिलहाल खिस्सा खत्म भय। पसंद आए हो तो धइ के धुआंधार शेयर कर दिहो, लाइक सब्सक्राइब जितना हो पाए उतना करवा दिहो, और ऐसे नवा नवा खिस्सा आप सबके बीच में लावा करब। फिर मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए हर हर महादेव, जय अवध, जय अवधी।